देखत है अम्मा, भौजी के जानत ही कि हमरे सभै 8 बजे तक नाश्ता पानी करीत है। 8 बज के 15 मिनट होइ गए, अबहिन तक भौजी नाश्ता नाहीं लेके आई। एक नंबर के कामचोर होइ गए हैं, एक नंबर के। ए बहिनिया, तोर बड़ी भौजाई हुए, ऐसे बदतमीजी से नाहीं बात करे के चाही। अकेले करत ही, तुहूँ तो जाए के हाथ बटावे के चाही, लेकिन नाहीं, यहीं बैठे बैठे अम्मा और बप्पा के कान भरत हियो। देखे अम्मा, देखे कैसन भैया भौजी वाली करत बाटिन, देख ले। का अम्मा देख लिया? सही तो कहत बाटे बेटवा, हैं? सही तो कहत बा। भौजाई अकेले घर में परेशान रहत ही कुल काम काज में, ई नाई कहत ही कि ला तनी भर हाथ बटाई ली, बैठे बैठे आए के हुज्जत करत हियो। अरे लड़की जात तुहूँ हो, तुहूँ का आन घर जाए का बाटे। भौजाई संघरी तनी रहे के चाही, काम बूत करे के चाही, सीखे साखे के चाही, तबे तो ससुरारी में जाए के का पइबू। अच्छा बुढ़ऊ, अब हमार बिटिया तोहरे अखिया में गड़े लाग, हैं? नाजुक कली अस हमार बिटिया बाटी, कोमल कोमल ओकर हाथ बाटे, उ काम करी, हैं? वसे हम काम करवाइब? अरे जहाँ ओकर शादी बियाह करब ना कि नौकर चाकर कुल रहिया, ओका कुछ ना करे वरे का पड़ी। आओ, हमार बिटिया काम करी, तो जौन अपने पसंद के पतोहिया लइका आए बाटे, उनके का करब, आरती उतारब का? तोहरे महतारी बिटिया से केउ जीत ना पाई, तोहरे लोग से बात करब बेकार है। हाँ तो ना करो ना, के दुआरन जात बाटे बात करे खातिर? सुबेरे सुबेरे नाश्ता ना पानी, दिमाग चाट लीन ये बुढ़ऊ बैठे बैठे खटिया पे। एक तो पतोह इनका दिमाग खराब कर ले रहा थी, इनहू चाटे रहा थी। पता नहीं का अम्मा का दिक्कत बाटे हमरे मेहरारू से, हमेशा ना खुश रहा थी, हमेशा। केतनो हमार मेहरारू अम्मा ई बहिन के लिए कई दिए, कुल बेकार है, पानी फेर देत ही महतारी हमार। न जानी काहे इतना नापसंद करत ही अम्मा हमरे मलकिन का। अरे नाश्ता पानी आज मिली कि मारे वारे के प्लान बा भूखा है, हैं? आई गएन सासू अम्मा नाश्ता लइके आए। उ का है ना कि आज नाश्ता में इडली और मेंदू वड़ा बनायन है, तो ई नाते थोड़ा लेट होई गा है। ई लो सासू अम्मा, खाओ, देखो कैसन बना है। ससुर जी, आपो खाओ। नंदरानी, लो अपनो खाओ। हे जी, अपनो बैठी जाओ, लेके आए जाई, आपो नाश्ता कर लियो। हाँ, हाँ, मलकिन ले आओ, हम खाई ली थे सबके साथ में। लियो जी, अपनो खाओ। और अपनो ले आओ ना, सब खात बाटे तो संगरी खाई लियो। अरे नाई जी, सबके खवाए के तब हम खाई लेबै, टेंशन ना लियो, आप खाओ। ठीक है मलकिन, जैसन तार इच्छा। खाओ बप्पा खाओ, मलकिन आज कुछ नया नाश्ता बनाए ही, देखो खाई बताओ कैसन बना है। अरे बेटवा, दुलहिन बनावे कौनो चीज तो नीक ना बने, जरूर बहुत अच्छा बना होई, खाई थाई। सत्यानाश हुआ तहार मटका, ई का रच के धई दिए है? ना गुड़ मीठ ना गुड़ तीत लागत है, कौनो स्वाद नाई बा एमहा। यही कहत है अम्मा, एकदम से बेस्वाद लागत है, तनिको भर स्वाद नाई बाटे। जब कौनो चीज के सहूर और ढंग ना रहे ना, तो नाई बनावे के चाही। गंवार भुच्चड़ी इडली और मेंदू वड़ा बनाही, ऐसे बनत है। काव कमी बाटे? तनी हमें बताई दो, काव कमी बा? काहे नाई नीक लागत बा तोहरे लोग के? इतना नीक तो पतोहिया बनाए बाटी, चटनी उटनी कुल कितना स्वाददार बाटे, इडली मेंदू वड़ा कुल बनाए बा इतना मेहनत से, तोहरे लोग के छिछिन्न पारे का आदत पड़ी गा है। अरे बुढ़िया, का तोका नाई नीक लागत बा? का बेस्वाद लागत है? तनी बताओ तो। हाँ, बताओ। हमें तो नीक लागत बाटे, इतना अच्छा नाश्ता बनाए बाटी दुलहिनिया। कुछ नाई जानतन, हमें नाई पसंद आवत बा तो नाई पसंद आवत बा। आ तुहे नीक काहे नाई लागी? तू अपने मन के पतोह लइके आए हो ना, तो चाहे जिन तुहे बनाई के दी, तुहे कुल नीक लागी, कुल सुरे मन बाटे। हाँ, का जनी कौन एकर महतारी बाप जड़ी बूटी सुंघाई दीन तुहे, और का जनी कौन मिठाई खवाई दीन जौन पलझी गयो, उठा लायो भुच्चड़ी गवार का। ना दान मिला ना दहेज मिला, गवार भुच्चड़ी पतोहियो मिल गा बाटी, ना कौनो चीज का सहूर बाटे। कर है ना करतूत है, खाली बस शकल देख लियो भैंसिया से। अरे अम्मा, हमरे समझ में नाई आवत बाटे, कुल तो नीक बना बाय, का तोका कमी लागत बाटे जौन इतना बोलत है? हाँ, बेचारी सुबेरे से उठ के कुल बनावत नावत रही, ई नाई कि हाँ नीक है, कब्बो तो तू ओकर मन रखो, हम तो देखी था कब्बो नाई, जब होत है तब ओका चिल्लाते रहत हिउ। अरे अम्मा, ना बोल कुछ, तोसे ज्यादा ना अब भैया का अपन मेहररुआ प्यारी होई गे बाटी, मेहररुआ। देखत बाटे कितना मिर्चा लागत बाटे, एन्हे भौजी बोलत है तो। हे बिटिया, जब दुई बड़े बात करे ना, तो छोटे का बोले का नाई चाही, लेकिन तहार आदत हम देखी थे, बहुत महतारी के चढ़ावत ही, बहुत। अरे ससुरे जाबू तुहू ना, ऐसे तोहरो साथे तहार सास और नंद करिहें, तब तुहे समझ में आई। अब बुढ़ऊ, यह आशीर्वाद दियो, जाने ससुरे में जाए के हमार बिटिया भी परेशान रहे। अरे बेटवा और पतुआ और तू हमरे बिटिया के पीछे पड़ गए बाटे, पीछे एकदम से हाथ धोई खाए। ए बुढ़िया, देख सुबेरे सुबेरे लड़ मत, दिन मत खराब कर, ठीक है? खाए को तो खाए ले और नाई खाए को तो चुपाई मार के उठ के चली जाए यहाँ से। हे सासू अम्मा, तुहे नाई पसंद आवत बाटे, नाई नीक बना है, तो जौन कहा तौन हम बनाई के लेके आई था, उ खाई लिया, लेकिन लड़ो झगड़ो मत, मत लड़ो झगड़ो। हम तो सोचन कि कुछ अलग बनाई दे, सब खाई तो सबके अच्छा लागी, लेकिन आप लोग के नाई अच्छा लागत बाटे तो हम नाई बनाइब अब कभो। जौन कहबो तौने बनाइब, तौने खियाइब। अबहिन जौन खाए के बा बताई दे अम्मा, हम जाई थे बनाई दी थे। अपने मन के बनैबू तो ऐसे हुई ना, मलकिन बनी है मलकिन। इतनी अच्छी पतोह मिली बा, इतना कुल सुने सुनावे के बावजूद भी गए है आलू का पराठा बनावे, लेकिन तब इन्हने दोनों मिली समझती नाई, हाथ धोए के पतोहे के पीछे पड़ी ही महतारी बिटिया। बप्पा हो, हमहू टिफिन पैक करा ली थे, अब बैठ के खाए का मूड नाई बाटे, जाई थे ऑफिस में खाई लिया। ठीक है बेटवा, जाओ, हमहू जाई थे कहूँ दूसरे जगह बैठ के खावे, इनके लगे नाई बैठब हम। 2 दिन बाद। सासू अम्मा, ए सासू अम्मा। सासू अम्मा उठो, सुबेर होइ गया, चाय पी लियो। आहा, सुबेरे सुबेरे केकर मुँह देख लिहन, पूरा दिन हमार बेकार। हमरे सामने ना सुबेरे सुबेरे आवा करो तो एक हाथ का घुघुट लेके आवा करो, अपन चेहरा अपन थोपड़ा ना हमें मत दिखावा करो। बताओ हमरे मलकिन का कौन गलती बा? बेचारी सुबेरे सुबेरे चाय लेके गए बनावे, तो जौन मुँह में आवत है तौन अम्मा बोल दिया थी। इहो नाई सोचत कि केहू को बुरा लागी कि नाई लागी, चाहे जौन मुँह में आवत है बोल दिया थी। ऐसन कुल हरकत से ना हमें बहुत बुरा लागत बाटे अपने मलकिन के लइका। हमार मलकिन इतनी सीधी साधी हैं कि उल्ट के जवाब और पलट के नाई बात कोनो करती। अब सुअर के जैसे मुँह बनाई के हमरे समनवा खड़ी रहबू कि जाबू अपन काम बूत करबू? अरे ई बहुत काम चोरनी होइगा बाटे, पाते पाते जीव लुकात है, कौनो काम एक टाइम से ना हुआ था। रख चाय और भाग यहाँ से हमरे आँखी सामने से। ये रख दियन सासू अम्मा, पी लिहू चाहवा, हम जाइत है। का हम ऐसन करी जेसे सासू अम्मा हमार खुश रहे? ऐसन हम का करी ले जेसे हमेशा सासू अम्मा हमसे खपा खपा रहती, चिड़ी चिड़ी रहती? हमें तो सास और नंद के प्यार मिला ही नहीं। का हुआ थे सास और नंद, हम तो जाने ही नहीं। सारा गलती हमरे बुढ़वा का बाटे, जौन अपने पसंद के पतोह लइके आए बाटे। अब बेटउओ हमार अपने बापे के पसंद के लड़की से शादी कइ लिहिस, अनपढ़ गंवार। इतनी सुंदर सागर दुलहिन हम देखे रहन लड़की, हैं? बियाह हुआ ना तो दान दहेज से घर भी भर जात, और हमारे घर में उजियार होइ जात, उजियार। इतनी संस्कारी पतोह लइके हम आवत रहन, पढ़ी लिखी। चली देखी मोटका कहाँ है, का करत है, चाय पानी मिली कि नाई संझा के, हैं? अरे कौनो चीजिया मांगो ना तो मिलत नाई कि टाइम से मिल जाए, मांगो तब मिलत है, मांगो तब ओकरे होश आवत है कि हाँ ई करे का बाटे। अम्मा, ए अम्मा। का हो बिटिया? अम्मा, हमार कॉफी पिए का टाइम होई गए। भौजी अबहिन तक हमार कॉफी बनाई के दिही नाई, देख ना। का बतइबे करी बिटिया, ई मोटकी पतोहिया से तो हम परेशान होई गएन। कब जे कौनो चीज टाइम से मिल जाए ई घर में। रुक जा बिटिया, बोलाई थे, बनाए होइए तो ठीक, और ना बनाए होइए तो करमिया उनके हम बनाई दी थे, रुक जा। ए हलवाइया का बिटिया बा। आई गन सासू अम्मा। हेलो बहिनी, तहार कॉफी और अम्मा तहार चाय। का रे हलवैया के बिटियावा, हमरा से मांगी ना कौनो चीज, तो टाइम से मिली कि ना मिली, हैं? मांगे पे तो लइके आवत बाटू दौरी दौरी। सासू अम्मा, उ का है ना कि लइके आवते रहन, उतने में आप आवाज दे दिहो। और हमें मालूम बाटे आप सबके संझा सुबेरे के चाय पानी के टाइम, तो बिना बोले हम लइके आवत रहन। उ तो आप आवाज दे दिहु तो वो हम आई गएन। हाँ, बड़का मेहरबानी कई दिहु, लइके आई गए तो अब खड़िया ना रहो, लाहे लाहे हाथ दे हाथ में पी, हमने मूड़ पिरात बाटे। सब सुधरी जाई, लेकिन ई महतारी बिटिया ना सुधरी हैं। पतोहे के हमरे हरदम उलुआए रहत ही, जबकि कुल चीज टाइम से हाथे में इन्हन का मिलत है, तब्बो कुअरा हेरत ही एन्ने दोनों मिली कुअरा कि का इन्हें ऐसन कमी पाई और लड़ी हम। जाई ऐसे डुअल जाई, बा कुछ बोलब त कुल तरका करका लड़े लगी हैं। ऐसे अच्छा इन्हन से ना बोलबे हम बंद कर दिए हई। ले सासू अम्मा, ननद रानी पी ले चाहवा, ससुर जी के भी दे आई हम चाय। बिस्किट नमकीन कुछ लेके आई अम्मा? नहीं, नहीं, कुछ नहीं चाहिए। चल बिटिया बैठ के पिया जाए। अम्मा, ई भौजैया बहुत ज्यादा ही ओवर स्मार्ट समझेली अपने आप का। काहे जौन समझे बिटिया, अपने लोग से ज्यादा स्मार्ट नहीं है। सही कहते अम्मा। एक हफ्ता बाद। आई, आई, अरे माई हो, बहुत तेज से गोड़वा पिरात बा ददई। अरे सासू अम्मा इतना कहरत कुहरत काहे हैं? का भे पिरात उरात बा का कुछ? अरे दादा रे दादा, गोड़वा तो जैसे फाट जाए, इतना घहरात बा। अरे माई हो, अरे बाप रे बाप, सासू अम्मा गोड़ पिरात बाटे। एक काम करी थे, राई के तेल गरमाई के और लइके आई थे सार दी थे, ओसे बहुत आराम पड़ी अम्मा का। अरे या ललकी, ए बिटिया, तनी आ गोड़वा सार दे तो, कहाँ है? अरे अम्मा, हमरे नींद आवत है, सुते दे हमें, परेशान मत कर। या तो मैया नहीं कहे, महतारी यहाँ पीकत बाटी मारे दर्द से, इन्हें नींद पड़ा बाटे। हैं, अरे माई हो। सासू अम्मा, सासू अम्मा, हम आई गए, टेंशन ना लियाओ, अब आराम मिल जाई तुहें। सासू अम्मा, गोड़वा फैलाओ, हम तेलवा लगा के सार दी थे। फिर से तू आई गयो, आई गयो अपन शकल दिखावे हमें, तुम्हें मना किए ही कितनी स्वभाव के अच्छी बा हमार मलकिनिया। कितना अम्मा हमार बुरा भला बोल देती, लेकिन तब्बो देखो आपन फर्ज निभावे, आपन फर्ज पूरा करे में पीछे नाहीं हटती हमार मलकिन। देखो कितनी संस्कारी, कितनी अच्छी हैं। लेकिन हमरे महतारी और बहिन के ना हमरे मेहरारू के कदर नाई बाटे कि तनिको एक पैसा के रत्ती भर हमरे मेहरारू क अम्मा हमार समझ जाए कि हमार पतुआ हुए। नहाई ली, नहीं तो ऑफिस के लिए देर होई। ए अम्मा, हे जानत है? का बिटिया, का जनावे चाहत हू, बोला? हे अम्मा, जौन लड़किया ते पसंद किए रहे भैया खातिर, एकदम मॉडल दिखात रही, खूब सुंदर के, उहे ना दखिनहा काकी अपन देवरान बनाई के लेके आए हैं। परछन ओछन करत रही जैसे चांद के टुकड़ा। हम देख के आवत है अम्मा, बड़ी सुंदर ही। काश हमार भौजाई उहे हुअत ना, त कितना नीक रहत है अम्मा। गौवा जवरा वाले देखतिन ना, त कहतिन कि का पतुआ लेके आए हैं, फलानी पतुआ हो तो इनके खान। और एक ठू बप्पा लेके आए हैं, जैसे हाथी बच्चा उठा लाए हैं। कहूँ आज जात उनके संगरी शर्म लागत है। का करी बिटिया, का करी? हमहू तो उहे पसंद किए रहन लड़किया, लेकिन जौन तार बपवा भावा बाटे, कुल अपने मन के हाथी बच्चा उठा लाइन, नहीं तो हम तो सुंदर मॉडल पसंद कर ले रहन अपने बेटवा खातिर। ए अम्मा, ई मोटकी के ना तना मारा जाए, चले तना मारा जाए कि घर छोड़ के चली जाए। ओकरे बाद भैया के ना दूसर बियाह करा जाए, खूब बढ़िया सुंदर सागर दिया का। हाँ बिटिया, सही कहत बाटू। रुक जा, देखे दे, आवे दे न मोटकी के, ता जने ना लतन वो कौन अच्छे से कचर के भगाई दिया जाए ना। सासू अम्मा, हे सासू अम्मा, का बनाई खाना वाना बताई दो जाए, बनाई लेई। ए अम्मा, इहे अच्छा मौका बाटे, भइयो नाहिन घरे और पप्पो नाहिन, इतना मार मारा जाए और मार के खदिया दिया जाए। जब भैया और पप्पा पूछिए ना तो कह दिया जाए कहूँ भाग गई घर छोड़ के। हाँ बिटिया, सही कहत बाटे, चल। हाँ तो भौजी, का कहत रही, तनी फिर से बोला तो। अरे नंदरानी, खाना बनावे के बाटे, तो उहे पूछत रहन का बना दी, का खाए के बा तोहरे लोग का। अरे, अरे नंदरानी, ई कैसन अनसोहात मारत बाटियो? हम तो खाब पूछे आही ना कि का खाबो पीबो, काहे मारत हियो? खाब पूछे आयु ना, तो आज तहार हमरे सभे ना मांस खाबे, मांस। तुहे नोच नोच के खाबे। आ, आ सासू अम्मा, काहे बरवा खींचे आयु? का गलती होई गई हमसे सासू अम्मा, काहे मारत हियो हमें दूनो जनी? बहुत बड़ा गलती किए है ते मोटकी, हमरे बेटवा से बियाह कई के हमार पतुआ बन के ते हमरे घर में आई गई, ई तोर सबसे बड़ा गलती बाटे। हाँ, त ई गलती ना अब हम ना तोर सुधारत है, सुधारत है। मार मार के तुहे ना हम खदेरत है। बोरिया बिस्तर बांधो और निकल जाओ हमरे घर से। हमार सासू अम्मा, हम कौन गलतियाँ करी थे जौन चिढ़ाती हो हमसे? काहे नाराज रहलू, काहे हमें मारती हो? ऐसे ना करो सासू अम्मा। अटकाओ अम्मा का और हमें तू नापसंद ही नापसंद। हम और अम्मा ना मॉडल, मॉडल भौजाई देखे रहन, सोचे रहन हमार खूब नीक का सुंदर का मॉडल पर भौजी आए, ओकरे संगरी घूमब टहरब, ओकरे साथे रहबे, लेकिन तू हथिया के बच्चा आई गयो, हथिया के बच्चा। हमरे सबके ना पसंद हो। हमें और अम्मा के ना मॉडल पतुआ चाही, मॉडल। अब तू यहाँ से जाओ तो भैया के बियाह दूसर कराई, मॉडल भौजाई लेके आई। पतोहिया बच्चा, सब्जी लेके आई गए हैं बाजारे से। ये मत छोड़ भौजैया का, बरवा छोड़, बप्पा आई गई। हे मोटकी, अंदर जा, ते अंदर जा। अगर बुढ़ऊ जान पाइन कि हमहू और हमार बिटिया तुहे मिलकर मारेन है, तो हमसे बुरा केहू होई नहीं। जाए के बाद ना तोहर खलवा हम उतार लेबे, जो तो कुछ बोली तो। नहीं बोलब सासू अम्मा, नहीं बोलब, छोड़ दिया, छोड़ दो, हमें जाए दिया। जा, जा भागे से भाग। ए जी, हमार कौन गलती बाटे? काहे सासू अम्मा ननद रानी हमें ना पसंद करती? हम का करी? आज दोनों जनी मिलके हमें बहुत मारी है, बहुत मारी है। हम कैसे रही घर में, कैसे रही जब हमें सब लोग ना पसंद करतिन? तो हम नाई रहबे घर में, हम बहुत परेशान हई। का बताई महतारी बहिन का हम, हमरे मेहरारू का तो जीना हराम कइ दिहे हैं। मलकिन, टेंशन ना लियो, हम अम्मा और बहिन से बात करबै। और तू परेशान हो बहुत, हम समझ सकित है। एक काम करो ना, चलो एक हफ्ता खातिर तुहें हम घुमा टहरा लइके आवत हई, और तार मन भी हल्का होइ जाई, और घूम टहर लेबू तो तुहें भी अच्छा लागी। चलो एक हफ्ता खातिर तुहें हम घुमा लाई, एक हफ्ता के लिए थोड़ा घूम टहर लेबू तो मन हल्का होइ जाई। हे अम्मा, बापा, हम का कहत हई ना कि ऑफिस के काम से हमें ना थोड़ा एक हफ्ता के लिए बाहरे जाए के बाटे, तो सोचत रहन ना हुए मलकिन के भी संगरी लिया के लेके चल चलतन, खाए पिए के दिक्कत भी नाहीं होत हमार, एनहू तनी घूम टहल लेती, मन मनसेन होइ जाते न काहे। अरे बेटवा, ई तो बहुत अच्छी बात बाटे, वैसे भी दुलहिन कहाँ आवे जाए के कहूँ पावत ही, चली जइहें थोड़ा घूम टहल लिहें तो सही कहत हो, मन मनसेन होइ जाई वन काहे। लिया जा बेटवा, लिया जा, दुल्हनिया घूम टहल लिया थोड़ा, लिया जा, हमरे तरफ से तो हाँ ही बाटे, लिया जा। अम्मा, अपना का कहत हिउ? अब का कही बेटवा, जब पहिले से तैयारी बनाई लिए हो तो अब हम मना करब तो मान जाबो का? अब वैसे भी ठीक है बाटे, लिया जा अपने ई मनहूस मेहरारू का, कम से कम एक हफ्ता 10 दिन ओकर चेहरा तो नहीं देखे के मिली। लिया जा, जा। चलो मलकिन, अम्मा के बाती का ध्यान मत दियो, पैकिंग करो और चलो घुमा लाई, चलो। ठीक है जी। ए बिटिया, हमरे अब देखातो नाई बाटे, होबो करी तो ना नजर आई हमरे। अब आँख दीदा कुल कमजोर होई गा बाटे। ढिलई का कही ले लियो, ओही से झाड़ डारो, वहीं तो निकल जइहे, हमरे नाई बिलगात है। देखे अम्मा, एक हफ्ता होई गा भैया लइके गइन भौजी घुमावे, ना भौजइये फोन किहिस एक्को दाई कि हमरे सब खायन पियन कि मरत है कि जियत है, ना भैये है ना। बेटउआ हमार ना ओकरे पल्लू में बन्हि गा बाटे, बन्ह मोटकी का। हाँ, जोरू का गुलाम होई गा बाटे। तनी और सुंदर सागर होती ना, तो न जनी और का करती नदी गाड़ू। अम्मा। अरे बेटवा, ई कौन हालत में आए बाटे हो? ई कैसन चोट वोट लाग बा दादा ई? अरे भैया, ई का भाई? ए बुढ़ऊ, बुढ़ऊ, जल्दी आ, देखो बेटवा कौने हालत में आए बा। अरे बेटवा, ई कल कैसन चोट वोट लाग बाटे मुड़वा में तोहरे, हैं? आ तू अकेले कैसन आए हो? दुल्हनिया कहाँ बा, पतोहिया? बोल बेटवा बोल, पतोहिया कहाँ बाटी? पतोहिया कहाँ छोड़ आए ते? हाँ, बेटवा, पतोहियो तो लइके गए रहे घुमावे, तो कैसन अकेले आए है? पतोहिया कहाँ बा? अरे अम्मा पप्पा, अब हम का बताई, बहुत बड़ा गलती होई गा हमसे कि हम अपने मलकिन का संघरी लइके गयन। उ का है ना अम्मा पप्पा कि हमरे सब घूमे टहरे गए रहन पहाड़े पर, पहाड़ पे गए रहन, पहाड़वा पे चढ़ा गए रहा हमरे सब, नजारा देखा जात रहा, उतने में दुल्हन का पैरवा फिसला और वह खाई में गिर गई। बहुत बचावे का कोशिश किहन, लेकिन हमरे हाथ से छूट गई हमार मलकिन। अरे बेटवा, ये का कहत है? मतलब दुल्हन अभी दुनिया में नहीं रह गई? नहीं अम्मा, मलकिन हमन का छोड़ के चली गई अम्मा, हमन का छोड़ के चली गई। ए बेटवा, बेटवा रे, हिम्मत रख, हिम्मत रख। अब तो जौन होइगा तौन होइगा, अब का करबो? भगवान के आगे केहू नहीं चलत है, भगवान के इहे कुल मंजूर रहा। बेटवा हिम्मत रख, टेंशन ना ले बेटवा, ना ले टेंशन। 2 दिन बाद। अरे अम्मा, नाश्ता पानी नाई करा पावत हूँ, कम से कम चाहवे तो पियाई दियो, पी ली जाई हम ऑफिस। अरे का करे लागी हो मलकिन, बेटवा अब भूखे चला जाई। ये बप्पा, ई ना अम्मा टाइम से खाना बना पावत ही, ना चाय पानी दियत ही, ना औरो कोनो काम होत बा टाइम से। हमें बहुत लेट होत बा ऑफिस जाए के लिए, हम जाइत हूँ अपन चाय नाश्ता कर लिए। हाँ हाँ बेटवा, जाते जा, जा बेटवा, नहीं तो लेट हो जाई। ई तोहार माई हुए, लुसु लुसु शुरुए से कहीं आई तो अब नहीं करिहैं कोनो चीज, इन्हें टाइम से नहीं होत, जा। हाँ गए बेटवा, ले आई चाहवा पी ले। जा बेटवा ऑफिस, तार चाहवा अगोरी का दुपहरिया भर, 10 बजउआ चाय लेके आवत बाटी। का करी हो, अकेले हमसे नाई काम बूता करात है, झाड़ू पोछा खाना बर्तन नाई हो पावत बा हमसे। जब से दुल्हन गए ही छोड़ के, तब से कुल हमही के अकेले करे के पड़त बा। अब हमरे समझ में आवत है दुल्हन केतना काम करत रही। काहे? दुल्हनिया तो बैठे बैठे पान लगवाए बेटउआ जात रहा ना, कूचत रही, कहाँ वो काम बूत करत रही? टाइम से कोनो काम बूत करते नाई रही, परेशान रहत रही तू। तोहरे ऊपर पड़ा बाटे, तू कह के देखाओ टाइम टाइम से तो जानी। हाँ, अकेले काहे काम करत बाटी? तोहार बिटियावा बा ना तोहरे संगरिया, पतोहिया सतावे के लिए तोहार बिटियावा तोहार साथ दियत रही, कमवा के लिए नहीं साथ दियत बा। ए बिटियावा आज मनबढ़ ना हमरे नाते ही भय बाटी। आज हम काम बूत कराए होते ना तो इतना नहीं हमें परेशानी उठावे पड़ा होत, लेकिन हमरे ही गलतिया बाय। दुल्हनिया कहे कि नंदरानी चलाओ, ई बनावे के सिखाई दी, ऊ बनावे के सिखाई दी, ई कराई ली, ऊ कराई ली, लेकिन हम ही मना कर दियत रहन, फटकार दियत रहन वका। आज हमरे बहुत एहसास होत बाटे कि हम बहुत गलत करत रहन। का फायदा बा एहसास करे, जब ई दुनिया में हमार पतोहिया रही नाई गए, जब तक रही तब तक जीना हराम किए रही। जा, जा, टाइम से खाना पानी दियो बनाई खाए के, अभी दुपहरिया हमहू ना चाय पियब। जा, ले जा अपन चाय वाय। बहुत खलत बाटे हमें, हमार पतोह सोना रही सोना। अब हमें एहसास होत बाटे, हमार पतोहिया बिना बोले बिना कहे कुल तैयार रखत रही, टाइम टाइम से कुल दियत रही। हाय बिटिया ठू बाटी मरझौसी, एक तिरनिया नहीं बहसती कि अकेले महतरिया करत ही, लाओ कराई ले आई। अरे बुढ़नऊ, अबहिन का तू परेशान होत हू? आगे आगे देखो तू केतना झेलबू। अबहिन तू कुछ ना पछतावा करत हू, तुहें और पछतावा होई, पछताए तुहार दिन ना वराई, काहे घबराती हू? इतनी अच्छी, इतनी संस्कारी पतुआ हमार रही, ओका छिछियाए रही, छिछियाए। 10 दिन बाद। अरे माई हो, अरे बाप हो, बहुत हालत खराब बाटे। घर के काम बूत करत करत कचूमर हमार निकल गा बाटे। कमरिया मरिया तो ऐसे पिरात है जैसे केउ धई के निमोड़ दिया हुआ है। गोड़वा ओड़वा तो जैसे उठते नाई बाटे, इतना दर्द है। आई, अरे माँ, दुल्हन के जाए के बाद हमें बहुत परेशानी उठावे के पड़त बाटे। दुल्हन रही एक ठो चम्मच यहाँ से वहाँ नाई करे दियत रही। बेचारी करतो रही, चार ठो बतियो सुनत रही। बीमार धीमार रहत रहन, देहियो आंग जबरदस्ती करत रही। अरे माई, अब तो चाहे मरी चाहे जी, हमरे घरन तो केहू के फर्क नाई पड़त है। मर्दी मर्दा आइन, चलो बाहरे का देखथिन। लेकिन बिटियावा हमार जौन बाटी, जेकरे लिए हम मरत रहेन, झगड़ा करत रहेन, आज हम मरत हई, किनारे नाई आवत बाटी, किनारे। रे या बिटिया, ललकी। का हो रे अम्मा, अपन रेडियो हमेशा चालू किए रहते, का बोलत है? ए ललका बिटिया, तनी उहे रइया तेलवा ना गरमाई के लाई के ना, हमार गोड़वा सार देतिउ, बड़ा पीरात बाटे, बड़ा पीरा है। ले आ सार दे बिटिया, बे आराम मिल जाई। अरे अम्मा, नाई आवत है तेल वाला गरम करे, सारे मीजे हमरे नाई आवत है, हम कैसे सारी मीजी? हम रील बनाई थे, हमार रील बनावे का टाइम होइगा बाटे, हम जाई थे। अरे माई नहीं कहे, महतारी हमारा तबा तुहे रील का सूझा बाटे, हैं? चल, चल हमार गोड़ दबा, आ गोड़ दबाई के ओकरे बाद में खाना बनाए डार, जौन रूख सूख आवत हो बनाई के धई दे, अब भैया, अब बापो आई खाई ली। तोका नाई मालूम बा का अम्मा, हमरे चूल्ह बारे नाई आवत है, अते कहते खाना बनावे का? हम खाना वाना ना आवत है हमरे बनावे, हम ना बना बनाई, हाँ नहीं ताऊ। हमें डिस्टर्ब ना कराओ, हमें रील बनावे दियो, हमार रील बनाई के पोस्ट करे का टाइम होई गवाए। अरे रील तू है, आग लागे मुँह झौसो नहीं कहे। ए तू ई बिटिया हुआ हमार, बिटिया, जौने बिटिया खातिर हम मरत रहन, आज हमें ठेंगा दिखाई दीस, ठेंगा। जौने पतोहे का दिन रात हूँसत रहन, चार ठो बात सुनावत रहन, यहाँ तक बिटिया कहे में आई के ओका मरबो किहन, घर से भगावे के कोशिश किहन। तब हमार दुलहिन केतना हमार सेवा करत रही। झूठा जब पीही के दियाई ना, तो तेलवा लइके बैठ के जबरदस्ती सारत रही। एक ठो बिटिया अब बोले पनाई करत ही। अरे हमार दुलहिन काहे छोड़ के चली गई? बहुत अच्छी रही दुलहिन, बहुत एहसास हुआ तब अपने गलतिया का। बहुत गलत किहे रहन तोहरे साथे। एहसास हुआ तब हमरे माई का, जौलिक हमार मेहरारू रही, तौलिक ओका मारी, ताना बोली, हूस हूस के, हूस हूस के सुनाए डारे रही। यहाँ तक हाथ भी उठाए दीन हमरे मलकिन का। इतनी सीधी हमार मलकिन रही, कुछ ना बोलत रही, ना डांटत रही, टाइम टाइम से कुल दियत करत रही, तौने पे नाई हमारे मलकिन का इज्जत रही घर में। वाह माई, तुम्हें अपने गलती का एहसास हुआ तब ना, करो एहसास, अबहिन का अबहिन और तू करबू। अरे हमार दुलहिन, अरे हमार पतैया बच्चा। बप्पा हो, अम्मा के तो तबीयत खराब बाटे, और बहिनिया के तो खाना पानी अइबे नहीं करत, अम्मा सिखावे ना दिही और ना उ सीख पाइस, तो हम ही चली बनाई लिए रूख सूख बनाई के खावा जाए। हाँ बेटवा, अब तो पेटवा के लिए तो करही के पड़ी ना, बिना पेटवा भरे कहाँ नींद आई। चलो हमहू तुहू मिलके अपन बनावा जाए। का भा काकी, कैसन तबीयत खराब बा सुने न है? अरे दखिनहा दुलहिन, अब का बताई, अपने करनी के भोगी थे, जैसन करम किए है तैसन भोगब नाई। आए हथवा गोड़वा उठत नाई बाटे, बहुत दर्द है दुलहिन। सही कहत बाटू काकी, अपने करनी के सबके सजा मिलत है। तू बहुत अत्याचार किए रही अपने पतोहे के ऊपर। इतनी अच्छी रही तहार पतोही कि झूड़े लागो दिया बाती लइके ना तो मिलिहे नाई वैसन पतोह। एक ठो हमरे आ रही, हमरे सुनले होबू कौन कौन कांड किही है। कांड? कैसन कांड? अबहिन तो महीनों दिन नाई भा तोरे देवरा के बियाहवा भय। का भय? अरे काका, अब का बताई, सकल सूरत पे नाई जाए के चाही। लड़की लड़का के संस्कार देखे के चाही, संस्कार। हमरे सब सूरत पे चला गए, सूरत पे कि बड़ी सुंदर बा, बड़ी सुंदर बाटी। अरे एक महीना में हमरे सबके जीना हराम कई दिए रही, जीना हराम। हाँ, आखिर अंत में घर के जेवर पात कुल लइके भाग गए, भाग। केहू दूसरे से फंसी रही। आप सबका नसीबिया अच्छा रहा कि घर में बियाह हुअत रहा, ओकर भय नहीं, नहीं तो तोहरे सभे जितने सुकून से रहे हो ना, और हयो, उतना सुकून से रहते हो नहीं, जितना हमरे सबके झेले के पड़ा है ओकरे पीछे। काकी हो, उहे लड़किया पसंद किए रही ना अपने बेटवा के लिए। अरे नसीब के तेज रही कि बड़की जिज्जी खान पतुआ पाई गए रही, लेकिन कदर नाई किहू, अंत में भगवान उन्हें बटुअरी लिहिन। अब जे नीक रहत एकर कदरे नाई रहा, आ जे नाई नीक रहत ये भाग गए, बिगड़ गए, कुल लइका हमरे सबके बर्बाद कई कई। सही कहत बाटू दुलहिन, नसीब के तो तेज रहबे किहन जौन भगवान हमें ऐसन पतुआ दिए रहिन। हम ही ना कदर किहन, ना समझ पाएन अपने पतुआ के। जौन कुछ भी भय हमरे पतुआ के साथे, उ हमरे नाते भय। आज अच्छे से हम राखे होतन, पतुआ के कदर किए होतन, तो हमार पतुआ हमें छोड़ के कहूँ ना जाती। जब से हमार पतुआ गई, तब से हमें बहुत एहसास हुआ था। हम अपने गलती के बहुत शर्मिंदा है, अपने किए पे बहुत पछतावा हुआ था हमें। सोना जैसे पतुआ के हम समझी ना पायन। अरे बूढ़ा, तू तो इहे चाहत रही ना कि कहूँ डुअल जाए अपने बेटवा के देख के दूसर बियाह सुग्गा सागर करी, तब की तो हम अपने पसंद के ले आए रहन, अब की तू अपने पसंद के ले आओ ना। अरे बूढ़ा, बोल लिया, बोल लिया, जौन बोले के बाटे, गलती तो कर ले आई। बहुत अच्छा दुलहिन लइके आए रहे बुढ़ऊ, बहुत अच्छा लइके आए रहे, हम ही नाई अच्छी बन पायन सास। उ तो पतुआ बहुत अच्छी बन के देखाई, हम नाई बन पायन। भगवान हमरे पतैया के लौटाई दियो, एक बार हमहू के मौका दे दियो, हम खूब अच्छी सास बनब। दूसरे दिन। चाहे खाई, चाहे भूखे रही, चाहे मरी, चाहे जी, केहू से कौनो मतलब नाई बाटे। एक ठो दुलहिनिया हमार रही, जौन हमार दुख तकलीफ समझत रही, टाइम से खाना पानी दियंग आंग कुल करत रही। जब से दुलहिन गई तब से हम बहुत परेशान हई। काश हम अपने दुलहिन के रोक लिए होते, ना जाए दिए होते, तो आज दुलहिन हमन के बीच में होती। हे अम्मा, हे देख हम के का लइके आए हई। हाँ? पतोहिया हमार? अरे बेटउआ, ई पतोहिया के हमरे भूत ऊत हुआ का? नाई सासू अम्मा, हम कोनो भूत ऊत नाई होई। तहार पतोहिया, पतोहिया साक्षात तोहरे सामने खड़ी ही। हमार पतोहिया कैसे खड़ी होइ सकत ही? उ तो ई दुनिया से चली गई ना। अरे बेटउआ, ई कुल का हुआ है? अरे अम्मा, तहार पतोहिया कहूँ नाई तुम्हें छोड़ के गए ही। तहार पतोहिया तोहरे सामने खड़ी बा, सामने। हाँ, मरी वरी नाई ही। का कहा था बेटवा? हमार पतोह मरी नाई है, जिंदा है। ई हमार पतोहिया हुआ, भूत ऊत नाई हुआ। हाँ बेटवा, बोल ना, बोल। हाँ अम्मा, तहारी पतोहिया हुआ, मरी वरी नाई ही, तहार पतोह जिंदा है। अरे ए हो बुढ़ऊ, अरे ए बिटिया जल्दी आ, देख तोर भौजी आई गई फिर से। ए बुढ़ऊ, अरे हमार पतोहिया बच्चा, अरे हमार बच्चा, हमरे गले लग जाओ, हमरे गले लग जाओ हमार बहिनी। अरे हमार सासू अम्मा, अरे हमार पतोहा रानी, तुम्हें सही सलामत देख के ना, हम तुम्हें बताए नहीं सकतन कि कितना खुश हई, बहुत खुश हई, बहुत खुश हई। भौजी? हाँ नंदरानी, तहार भौजी लौट के आई गई फिर से तोहरे लोग के लगे। हे पतोहिया बच्चा, हमें माफ कइ दे बच्चा, हमें माफ कइ दे, अपन महतारी समझ के हमें माफ कइ दे। तोहरे साथे हम बहुत गलत किहन, बहुत गलत किहन। साक्षात हमें देवी के रूप में पतोह दिए हिन, जेकर हम ना कदर कर पाएन, ना समझ पाएन। तोहरे ना रहे पे हमें एहसास बा कि हम बहुत बड़ा गलती करत रहे तोहरे साथे। ए पतोहिया बच्चा, एक बार हमें माफी दे दिया, एक बार हमें मौका दिया, हम अच्छी सास बन के देखाइब, जैसे तू अच्छी पतोह बन के हर एक चीज हमार पूरा की, वैसे हमहू करबै। लेकिन भैया, हमरे समझ में नाई आवत है। वही दिन आया तो कहो पहाड़ पर से भौजी गिर गई, और आज सही सलामत है। ई कुल का होत बाटे? ए बहिन, पहाड़ पर से तहार भौजाई गिरले नाहीं रही और न मरले रही, सही सलामत रही। उ का है ना कि अम्मा और तोहरे वजह से हम अपने मलकिन के दोस्त के घर पे छोड़ि आए रहन एक हफ्ता घूमे टहरे के बाद। कहा नाई है कि जब मनई लगे रहत है ना, तब ओकर एहसास नाई रहत है, जब नाई रहत है तब ओकर एहसास होत है। तो वैसे तोहरे लोग के साथे भा है, अम्मा के साथे भा है। जब मलकिन नाई रही ना, तब उन्हें मलकिन के ना रहे के एहसास भा है कि रही मलकिन तो कितना काव करत रही और कैसन रही। आज हम ऐसे ना किए होते ना, तो अपने गलती का अम्मा का एहसास ही ना हुअत, उन्हें मालूमे ना पड़त अपने पतोहे के कदर। आ ई सब में ना बप्पा हमार साथ दिहिन है, बप्पा के सब कुछ मालूम रहा। बहुत अच्छा किहा बेटवा, हमें सबक सिखावे के लिए बहुत अच्छा किहा, जरूरी रहा सिखावे के। अगर ई नाई करते हो ना, तो आज तक हम समझी ना पाउतन अपने पतोहे के कि हमार लक्ष्मी जैसे पतोह के हम कितना निरादर कियन है, कितना उनके साथ गलत कियन है। जौन किहा तौन बहुत अच्छा किहा, कम से कम हमरे अपने किहे के पछतावा तो भय। हे भौजी, हमहू माफ कइ दे, हमहू बहुत तोरे साथे बहुत गलत किहन। हम भुलाइ गए रहन कि हमहू एक औरत है, हमहू का आन घरे जाए के बाटे। तोरे साथे हम इतना गलत किए है, तो हमरा साथे वैसे होई। भौजी, हमें माफ कइ दियो। हम सबके माफ कइ दिहन, हम सबके माफ कइ दिहन। हम बहुत खुश हई कि हमार परिवार हमें समझे लाग, हमें माने लाग। हम बहुत खुश हई और हमें कुछ नहीं चाहिए आप लोग से। हम माफ किहन। खुशी में ना हम सबके 56 भोग बनाई के खियाई थे, 56 भोग। आज हम सही में बहुत खुश हई अपन परिवार पाई के। ए दुलहिन, अकेले नहीं 56 भोग बनावे के बाटे। और आज के बाद तुम्हें अकेले काम बूत भी नहीं करे के है। ई तहार नंद ही ना, ये से कुल काम कराओ, कुल काम। हाँ, आन के घरे तो एनहू तो जइहें, करिहें धरिहें सीखिहें, तबे तो अपने घरे ससुरते में कह पइहें। आज से अकेले तुम्हें कुछ करे के नहीं है, हमहू लग लागब, एनहू करिहें। ठीक है सासू अम्मा। चलो, अंत भला तो सब भला। हमरे बुढ़िया के मतलब समझ में आई गए, यह बहुत बड़ी बात बाटे। ई कुल सबक सिखावे के लिए बुढ़िया के अपने हमहू हमार बेटवा षड्यंत्र रचन, किया में रचन, तबे तो एहसास भय बूढ़ा का हमरे पतोहे का। हाँ, कदर भय, नहीं तो कदर ना करत रही। वीडियो कैसन लाग जरूर कमेंट कइके बतायो।